पैसा दे दे। अरे मैडम, अरे मैडम जी, अरे मैडम जी, जिन मारो, पैसा दे दे। कहा? तो बियाह करबू? सूरत देखा। सूरत? मुंबई एक दाई गए रहे कमाए, सूरत नहीं जाए। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। अच्छा सुनो, सब्सक्राइब करने के बाद ना घंटी बजा देना। ना मैडम, वो पैसा दे। अरे मोरी मैया रे। ए, देखा, देखा। अरे हे, एक बात कही? कहा? तो बियाह करबू? सूरत देखा। सूरत? मुंबई एक दाई गए रहे कमाए, सूरत नहीं जाए वाला है। अरे तू पागल है, सैंडलिया हमार देखत है? हाँ, देखत है, एकदम नया है, तोहरी की नाईं एकदम। कई नंबर का? हम लियाइ गए रहू का खरीदे, नंबर बताई? हाँ, तो भाई, हम मार नंबर पूरे छप जाए जाने आते। ओ देखा मारबू, इतना बढ़िया देखात रहू तब हम कहे बियाह कइले हमसे। मर्दा किए बियाह करे लायक के। सूरत हम घुमाए देब तोहई, बियाह कइले। नहीं बेटा। कहाँ एरिया जात रहू? और पढ़ के आ जाती घरे। हाँ? अरे बाप रे, ई त मस्त हउए यार, ई बियाह हुआ होई है, तब मैडम से पैसा मांगे पड़ी ढेर। तोहर घरा कहाँ हौ? काहे के? पूछत रहे। अगर हमारे घरे जाने के? अरे जैसे कौने गाँव में हुए, उहे पूछत रहे हम। कहाँ पढ़त हू? हाँ? कहाँ पढ़त हू? वहीं पढ़ी था। पचोखर स्कूल में का? हाँ। अरे, उ तो हमरे स्कूल में है यार, तू देखी ना एक दिन इनके। पचोखर कहीं पढ़त हू? तू पढ़े जात का? हाँ। हम 12 में पढ़त था। 12 में? कौने क्लास में रहत हू? हम तोहई नाई देखे इतना दिन से। तू कहीं में रहत? हमहू तो 12 में पढ़ी थे। हाँ, तो उ तो लड़की लड़का का अलग अलग रहा। हटा जा। एक चीज बताए खाली, तोहार घरा कहाँ, बताए जा। का करबा घरा जान के? अरे बताई दे, तो जैसे कौनो काम उम लगे तो। नाही काम लगे, हटा जाए। ए, बाय बाय। पागल, पागल आ। ए, बाय बाय, आई। काल आई स्कूल में ना, बाय बाय। जा, मुँह फोड़ दे, बाय। आई, बाय बाय। यार, बड़ी मस्त रही, लेकिन बताएस ना यार, नाम पता, अब का बताई हम। लेकिन हाँ, एक बात है, स्कूल में पढ़ाई जाब तो पता चल जाए। चलो, पैसा ना हम अब का करी, मैडम हो गोली मारे के धमकी देत है। अरे हाँ, वो मोटका सार कहे रहा पैसा दिवाई दे बाबू, ही से कुछ जुगाड़ लगे, फिर चली ओकरी किहाँ। अब पैसा फिर मांगे जाब जरूर। और राजा चली। काढ़े लिए काहे तो है, तोरे देही में इतना गर्मी आ गई, नहा तुम कैदे से। Oh no! ढेर पानी हो मत करे। ए भैया, ए भैया, एक बात कही। हाँ, कहा? अरे यार, हेया आवत रहे ने। हाँ। अरे यार, इतनी मस्त लड़की एक आज देखे, अरे बाप रे। अब तो बियाह जरूर वही करब, लेकिन भैया ना, हाँ। पैसवा आने गए रहे यार ना, हाँ। लेकिन मैडम जी कहीं गोली मार देवे यार, पैसवा ही ना देहिन, तेल लगावत रहे ना, एकदम भड़क गई। काली देखा था? हाँ। वो भाई से लेके पैसे दे रहे हैं हमें। हाँ? हाँ, देखा था? तब काहे अब भैया? ज्यादा हल्ला मत करा, वो भाग गए भाई इसमें। ए भैया, हेराओ, हेराओ। हाँ, हेराओ, ए हेराओ। भैया, अच्छा ई बता यार, काहे हमें पैसवा ना देथन यार, आज जवन हम देखे ना, अब हम बियाह उही से कर, लेकिन भैया ना, उही में पढ़त यार, सबसे बड़ी बात जौनी में हम पढ़ी थे ना पचोखर, हाँ। उही में उहो पढ़त है, लेकिन हम तब तो सरवा काम हो जाए, हाँ। पर पैसवा चाहे ना। भैया, लेकिन भैया ना, हाँ। उ जान ले जौने में हम पढ़ी थे ना, उही क्लास में उहो पढ़त है, 12 में और पचोखर। अरे भैया, देखा था, हमने बाबू पटाए के भैंस खिलाई। हाँ। अपने भैया के पटाए के ना पैसा वैसा कुल ले ले है। हाँ? तब तुम कहा थी ना मैडम पटावा जाए की। मतलब तेल लगाए से कुछ न होए, पटावा ही खोई। हाँ, जब पटा ले मैडम जी के एकदम बढ़िया से। हाँ यार, लेकिन भैया ना, हाँ। एक बात तैके बताई, उ लड़किया ना, इतना दिन से हम मतलब जात रहे यार, कबहूँ देखबई ना करे, उ 12 जब तू पढ़त। स्कूल जात रहा होगा, तब ना देखा, घर आको तुम स्कूले? हाँ भैया, तै सही कहा थे यार, एको दिन स्कूले ना देखा, देखा, भाई, उठ गया। अरे, दिखा। हाँ भैया, अच्छा हम जाते हैं ना। हाँ, तू ले जा अपन बान्हा, हम जाते हैं। ठीक है। अबकी पटाई ना, हाँ, जा। पटाई के मैडम से ले। अरे रजा, हम हमारे साथ मारे नहीं भैया, हट, हम एक ही जाए। हाँ, जाते हैं। अरे। ऊ कहेस हम अपने बाबू के पटाए हैं, अपने भैया के पटाए हैं और मैडम से पटाई के पैसा ले। सरवा, मतलब पटाई के सबसे पैसा लेत है। अब हमहू मैडम के पटाइब और हमार बियाह होए। अरे बप्पा रे, इतनी मस्त एकदम लड़की रही, अब उही से हम बियाह करब। चली फटाफट मैडम से मांगी पैसा। सही साफ करा तनी जल्दी जल्दी। ए, मैडम जी फोन आ गया। हाँ, सिखवा वाले का। हेलो मैडम जी। हाँ। दो ट्रक जात माल। कैसन दो ट्रक? अरे मैडम जी, आज मालवा ना होई पास, पूरा तो दूसरे ट्रक जाता हूँ, कल चला जाए। नाही, कल वल नाही, हमें आज के आज 10 ट्रक चाहिए। ठीक बात है, जौन गुजरात जाता है, ट्रक वही वापस करा देते हैं। अरे चाहे जहाँ से वापस करवावा, जब देखा था नवरात्रा में आवत है, ओकरे बाद नवरात्रि के सब ले जात है फल फूल, तो तू कहा था कि दो ट्रक भेजवावा थी। ठीक है मैडम, ठीक है। हाँ, तुरंत भेजा दम। मैडम जी, हम जाते हैं। हाँ, ठीक है, जा। अरे मैडम जी, नमस्ते, नमस्ते। अरे मैडम जी, जिन मारो, पैसा दे दे। पागल मरे। तो यहाँ कहाँ से आ गए? अरे यार, तही भेजे रहे ना, कहे रहे कि जाए के पटाई के ला, तेल लगाए के। देख मैडम जी ना देत हैं पैसवा यार, बियाहवा हमार न होए। तेल लगाए के हम कह रहे तो वो मार कहे मतलब थोड़ू रहा है। मतलब? अब पटावा वटावा हम थोड़ू कह रहे, वो मतलब हमारा है। तही कहे रहे ना, जो मैडम के पटाओ और तेल लगाओ दे देइहैं। तू कहे रहा? नहीं मैडम जी, हमारा मतलब थोड़ू रहा। हाँ। हम सोचे कि तेल लगा, मतलब पीछे आके तोरा डोला जना पैसा तू दे दे। अब हम थोड़ी जानते जाके सही पटावा लगा तो है। अरे, अरे झूठ बोलत है सरासर, हमें मरवाइबे का गोली? हमें का पता, जौन गोली लगे, चाहे जौन लगे, हमसे का मतलब? ए भैया, ए भैया, ए भैया, तई सिफारिश करवाई, तही दिवाई दे, कह दे हमार बियाह हो जाए, इतना बढ़िया लड़की देखे यार, हमार बियाह हो जाए भैया। हमारा पेट गड़बड़ हो गया। अब तो सही बता दी, हमारी तबीयत खराब है, मैडम से खुद ही पैसा उधार ले रहा है। मैडम जी, जब 50,000 तई मांग, अच्छा, तई पैसे मांग। मैडम जी, 50,000 में चाहे। 50,000? हाँ। कब चाहे? कल या परसों में दे दो। चलो, तब मिल जाए कल परसों। हे भैया, हे भैया, हमहू दियाई दे यार, हंसत का है भैया, दियाई दे, हमार बियाह हो जाए। मिल जाए। मैडम जी, 1 लाख, मैडम जी, 1 लाख दे दे, मैडम जी। तोके सही साथ मांगे चाहे न पैसा? हाँ। तो मैडम जी, सही से इहे कंफ्यूज करे रहा, हमें कहा गया तेल लगाया और का कही जात है पटाया, तब दे दे है पैसा। अब हमें का मतलब, हमें थोड़ी पटावे के मतलब हम कहीं पटावे लागे, अब हमें का मतलब इस तरह कैसे पटाई जात है? हाँ, तो पीछे आके सुबह तब ने देही पैसा। मैडम जी, तब दे देबू 1 लाख? हाँ, चला, कल परसों मिल जाता। अब तार शादी हो जाए, जा। हाँ, हाँ। बस करा। अरे रजा, तब तो शादी हो जाए ना। हाँ, अरे भैया, हाँ, चलता हूँ, चलता है घरे ना। हाँ, चला। ए, अच्छा, पैसा ना ले। अरे, कल मिले, अकाउंट में आए सीधे। कल परसों, कल परसों मिले। मैडम जी, मिल जाए पक्का ना? हाँ, जा, मिल जाए। चला, जा, अब हमार बियाह हो जाए, चल, चल, हाँ, चल, साहब, बियाह। अरे भैया, तोहरे नाते यार अब मिल गया, लेकिन एक बात बताई, पैसा और लड़की दोनों इकट्ठे मिल गया। अब वो लड़की है जवन आवत है ना, हाँ। अब भैया वो लड़ी रही हमसे। अच्छा। और जानते खूब देख के मुस्कियात रही, लेकिन गरियावत रही, लेकिन कौनो बात ना। गरियावत ना रही, वैसे है, अब मजाक, अच्छा, अब आराम से पीछे पड़ब और पैसवा मिले, आराम से वही बियाहवा कैलब ना। हाँ, ठीक। चली तब? हाँ, चल। तोर कबूतरिया? अरे, वहाँ कबूतरिया को उड़ाए दे रहा, चला गया कहीं, हाँ, भाई। चल, अच्छा, घरे, घरे गए होंगे ना? हाँ, घरे गए। हाँ, चल।